अरे ते का हलकोहर हाथ लगाओ हो कलानाथ के नानी, काहे तुम यही महिया दुश्मनी निकारे में लपटियान आए हो? हे पांड़े, चुप्पा जौने करे परा हो, वही करे परा रहो। बिना मतलब के बात न करो, अब हमहू तुहे खूब नीक का आहरब। सौ दाई समझाएन है नास कटऊ का कि दुपहरिया में मस्किनवा न जाओ, न जाओ। लेकिन का करें, जब दीदी बहिनी बैठी रही हुई हैं, वनसे गाले गाल धई के बतुआए रहा है नास कटऊ का। गयो तब पायो नहीं खाए भरे कहिया, अब परा रहो चुप्पा। अरे पांड़े भैया, का होइ गए हो? पांड़े किस्मतिया खराब है सारे कहिया, का बताई दी का होइ गए काका। अरे नाही पांड़े भैया, कहाँ से बतुआत हो तू? जैसे तू गाँव के दामाद हुआ और तुहें कौनो कष्ट हुआ था तो हमें अंदरूनी तकलीफ हुआ थे हर बात से। बताओ का भय, काहे के दवाई ववाई लगवावत हो तू? अगर केहू से झगड़ा टंटा भय हुए तो यही लगाए नाव ले लियो, बवाल हो जाइए का खरती। हम मोर्चा लिए पूरा तोहरे तरफ से। नाही काका, ई मोर्चा ले भरे के मामला नाही है, पुलिस के करनी करतूत हुए जौन हम झेलित बाय। राम पदारथ के मोटरसाइकिल लइके गए रहन मस्किनवा, कुछ काम रहा, तब मोटरसाइकिलिया खड़िया के अपन काम धाम किहन। जानते हो कितनी तेज घाम हुआ था, तो मोटरसाइकिलिया के सीटिया एकदम तौक गए रही काका, और हमें बहुत ढेर अनुभव रहा नहीं। जब वैसे चलन काका तो मोटरसाइकिलिया के सीटिया बहुत ज्यादा गरम रही। हम सोचे लाओ ठाढ़े ठाढ़े थोड़ा दूर चली तब तक ठंडा आ जाई। बस एक ठो पुलिस वाला खड़ा रहा काका, जवन जवन डंडा मारिस खैंच खैंच, का बताई दी तुमसे, एकदम रहाइश नहीं है। ओकरे बाद मस्किनवा से घर तक हम पैदल आयन है, बैठी नहीं पाई बाय, करिया हो गए पूरा जुतरवा काका। तू तो गजब बउचट मनई ह पांड़े, जैसे जब तक वह डंडा वंडा अपन सोझवौते तब तक मोटरसाइकिल के कान स्टॉप सर्र से निकर जाते हो, तब तू हुआँ ठाड़ होइके देखे में बाझ गयो होई। अरे नाही काका, यहमे नाही रहा, तू जानता ही नाही हो कुछ। जब वो अचक्के में एक डंडा हमें मारिस तो हमरे मुँह से निकल गए गारी। बस वो मोटरसाइकिलिया पकड़ लिहिस और हमार पैंटवा उतरवाए के सटाक सटाक 8-10 डंडा मारिस है। अब बताई दी काका, जब वो प्लास्टिक का डंडा सटाक से परत रहा ना, तो अँखिया का गवा जुगुनी बरे लागत रही, जुगुनी। और का कह दे तुमसे। ई बात तो पांड़े जी तोहार बिल्कुल माने वाली है। जैसा पुलिस का डंडा परे पर बहुत जनक अँखिया बहरवा डंडिया आवत है, उ तो तू मजबूत हो तो तोहरे अँखिया में खाली जुगुनिन बर कर रह गए। लेकिन एमहन तोहार गलती है पांड़े, बराबर गलती है। जैसे पुलिस वाले तो सारे संसार का अन्नासा गरियावत घूमत हैं और तू वन्हा गरियाए दिहो। जब पुलिस दरोगा गरियाइबो भैया तो एका कुल का खत्ती तुहें तैयार रहे के चाही। या हद भनई का चिरौंजी लाल, कौनी मेर बतुआत बाटे हो? जब तो पांड़े के पूरा पिछाड़ी करिया कर दे है बाटे वह सब, और ऊपर से तू वनही बड़कई बतुआए चलो है। पांड़े जी तू चलो हमरे साथे, चलो थाने पर ही लगा रे, देखी के तुहें मारिन, वनसे हम निपटब। नहीं काका, अब रह दियो, हम थाना चौकी के लंग घूम के ताकब नहीं, तू जाए के बात के आओ। यही पर अब चार छह डंडा और कहूँ मार दे तो हम उठावे लायक हो जाब काका। हाँ काका, पांड़े जी बिल्कुल ठीक कहत बाटे। यन्हा दवा दारू करे दियो प्रेम से, जब ठिकाए उकाए जइहें तब यह बारे में चर्चा कीन जाई। हाँ पांड़े, लेकिन आज से एका तू अपने दिमाग में बैठा लियो कि मंगनी मोटरसाइकिल लइके तो बाजार जाबे न किहो सारे कहिया, ना मोटरसाइकिल लइके गए होत ना तोहार इतनी दुर्गति होत। हम तो कही थे कि यह दुपहरिया में घामे में न मस्किनवा जाए जरूरत का रही, हाँ? का जरूरत है? कौन इनके गर्जी अटकी रही जौन मस्किनवा गए हैं? ए मनफैला, पितकू अब बहुत फाजिल लागे का बताए जाइत है। यस कुछ न बोलियो कि पांड़े का अपन मर्दई दिखाई दे के पड़े। ना ये कहू मिनट झेल नाई पेबो का बताए जाइत है। नहीं, नहीं, पांड़े भैया, तुम मर्दई वर्दई न देखाओ, प्रेम से परा रहो जहाँ परा हो। अब मनफैला, तेका ना बोलो भाई, जैसे चोट चपेट लाग है, इनके ना बर्दाश्त होत होई।